सबका सब खेतवा भाग गइन। ई नाई कहिन, बुढ़िया अकेले है घरा, उ कैसे लइके आई नाश्ता पानी, कैसे लइके आई? हाय बहिनी, जुनी एतना घाम होइगा, एतना घाम का बताई, दाई बाबा बरसहू न जनते। तनी भा बरस देते, हमार पतोहिया बैठा आवत यहाँ हूड़ भार करत यहाँ वहीं। त तनिक नीक का बरस देते बहिनी, नीक का बरस देते। ठंड होई जाती बेचारी, नी जुड़ाई जाती तनिक भर। आज तार लीहैं भगवान वही खेते मेरे दादा। कै हाथ गोड़ करी, बिया बाल लइके जाई कि लइके जाई पानी उनके लोगन खरती? काव काव लइके जाई? घरे गोरू गाय देखी, अउ देखा बहिनी, अब उनके लोगन चौकासी होई, पनिया लइ जाए के चाही, न बनवरिया खेत में कि न बिरंदरवा आए, न उनका बाप आए। का जानी कहाँ कुली रहि गईन, हाँ? मने वन्हरा धनवा बैठावत हन, तनहन का पानी दाना ख्याल रखे के चाही ना। हम का करी अकेले, का करी, घर देखी कि खेत देखी दादा। मोटकी पतोहिया के नाई कह सकित घरा हई, नाई कह सकित बाटे। अगर कह दिया बा उ रजिया होइ जाई लइ जा खाती, तब जवन बाटे एक ठू हमरे बेटउआ बड़का, उ आए के रात के हमा बिसेहड़ी अच्छा खब सुनाई, ताना मारी ताना। रे दहिजरू कई पूत कमा पहिले बाटे, मेहररुआ हाँ बीमार ही हमहू समझित है। लेकिन अब भूखे पियासा ही खेतवा में रहबो, पनिया नहीं पीबो, खानवा नहीं खाबो, त कैसा धनवा बैठी? बड़का धान अब की बैठी, अब की हमहू ही दुआरी बैठ के देखित बाटे धान कैसा बैठती है। पहिले हमारी बिटिया रहती रही, ढेरी नाई करती रही, थोरहे बहुत करती रही बहिनी, बियवे बाल काट देती रही, नाई त थोड़ा बहुत खाना बनाई देती रही, खेतवा में पहुँचाई देती रही। लेकिन अब की वनहु लोग ससुरारी का सुख भोगती बाटी बेचारो, हम ही यह भोगिती है। अरे हमार दादा, हे हमार भगवान, हम कहाँ जाई दादाई? अरे हमार दादाई, सोच सोच के लड़िकन पियासा होइहैं खेते में। आही रे दादा, हमारी करेजवा खुरचत बाटई दादाई। हम का करी हमार बच्चा, काव काव लइके जाई खेते में? एक तो डबरा में खेत है बहिनी, गोड़वा बैठौती त कौनो बात ही नहीं रहा, बारी बारी ले जाके पहुँचाई देते हैं। अब उतनी दूरी जाए, आधा घंटा 1 घंटा तो जाती लग जाई, तो दुई चीज कैसे हम लइके जा, बिया बाल घटा हुई त दाई। का भय अम्मा, काहे रोवत हव अम्मा? अरे हमार पतोहा, हम का बताई हमार बच्चा, एक डोलची पानी, जानत हा 5 किलो के डोलची आ बाटे, अउर उड़े गुड़े लइके जाके बाटे पानी पियावे के खेतवा में, तना दूरे है ददई। एक बोरा बिया छोड़ के गहा गरा काती रही, केहू से पठवाई दिहो माई। कैसे हम पठवाई रे दादा रे हमार हीरावा, का हम करी? जाओ अम्मा, तुहू कारण कई के बैठी हो। मने हम हयन नहीं, हाँ, हम हयन नहीं, हम नहीं लइके जाब खेतवा में बिया बाली। ए अम्मा, धनवा नहीं बैठावे गहन त इतना त कह सकित बाटई। नहीं हमार बच्चा, नहीं, बिल्कुल नहीं, तू ना लइके जायो, नहीं त हऊ जौन बाटा एक ठो कुकुरा आई के हम बिसेहड़ी सुनाई हमार हीरावा, ना जायो। हे अम्मा, अरे वनिका नाता का अपन कमवा बिलाई दिए। अम्मा, तबीयत पानी तो खराब होत है, ठीक होत है, चली, लेकिन अगर धनवा नहीं बैठ के वराई तो बिहान फिर से वहीं लथरिया जाए जवन कैल वगे। हाँ, 1 बीघा है कि वहीं बार बार बैठावे जाए जाए, अरे कुल खेतवा पड़ा है वैसे, बैठाए नहीं जाए तो कैसे काम चली? ए दादी, रोवा ना, हमारा स्कूल से होई गा बाटे छुट्टी, हमहू लइके जाइत बाटे बड़की अम्मा के साथ। हाँ, बड़की अम्मा, तू डलचिया लइला, भेलिया लइला, आ हम लइलीत बाटे बरवा, लइ चली ते पहुँचाई दीत बाटे। दादी, तू काहे परेशान होती बाटी? तहार नतिया, तहार पतोहिया है, तू ऐसा रोइबू दादा अपने नतिया पतोहिया के समनवा? ऐसा रोवा ना, तहार नतिया जवान हुआ वाला बाटे, पुलिस बन जाई, तोहरे नतिनिया के, नतिनिया के नहीं, उ तो नतहिया रही, नतिनिया थोड़ी ना रही। जन फुलगेना बाटी, उनसे हम बियाह कइ लेबै असली असली, त तोहरे नतहिया आई जाई। यहाँ बिया बाल खेतम पहुँचत ही नहीं, यहाँ दहिजरू के पूत का त बियाह भे के पड़ा बाटे। रहई दे, रहे। इतना उजागिरी ना करा दोनों जनिया, जाओ, अपने अपने कामे लगा, जा तू पढ़ाई लिखाई करा, आ तू जाओ मटका वल्लाओ। हाँ, नहीं तो हम पहुँचाई देबा खेत में रोए गाई का घसीट फसीट का। आ का अम्मा तुहू हयू, जबरदस्ती नहीं करे के चाहिए हमारे अम्मा, हम लइका जाई के बाटा, आ हम पहुँचाई देबा, ठीक है? अच्छा, हमार हिरवा तोहार बहुत मेहरबानी होई, हम तोहार बहुत बहुत आभारी रहब। हमार बच्चा लइका जाती पहुँचाई देती त बड़ा नीक रहत। जाओ हरियन, हम हरियन खा पानी बनाई लीती बाटे। चाह वाह पिया होई हमनी कई लोग, लेकिन खा भी नहीं खा होई है, खबा बनाई कब हम खेतम पहुँचाई देबे, नहीं तो कह दिहा कि घमा जनी तेज होई ना त भागी अइहाँ घरे, एक आध घंटा सुताई लीहाँ, फिर जइहाँ बैठावे दहिजरा के पूत। हैं, बैठबा करी, नहीं मनई के तबीयत खराब होइ जाई त बड़का बैठी। हाँ अम्मा, ठीक बाटे, तू जा तनिक आराम करब, ठीक है, फिर बनाओ खाबो। हाँ बहिनी, बहिन दूधवा दुहे के बाटे, ठीक है, हम जाई ती है ना, चला पहले उठुआई दी, फिर हम जाई। जाओ, जाओ तू पनिया लइ ल्या, भेलिया लइ ल्या, पहुँचाई द्या खेतवा में। अउ कल्लू जवनी बाटे ना, कल्लू लइ लिया तो बाटे वो बरवा, कि नाहीं कल्लू बेटा? हाँ दादी, ठीक बाटे। उठाई दी बाबू? नाही दादी, मने तोहारी नाती कमजोरी नाई बाटे, हमहू होई फौलाद का औलाद। हमारी मम्मी जब गेहूं का भरल बोरा उठा उठा के पटकती है दूसरे के ऊपर, त ई त बिया हो, बिया हो घास जैसे। ये तो आसानी से हम उठाई लियब, का वजन होई, माटी वाटी झारा बाटे। देखी दादी, देखियो, हम कहत नाई रहे, ई हमरे बाएं हाथ के खेल हुए। उठाई लिहन दादी, अब जाई के बाटे, हटा रही मैं। चला बड़की मम्मी, चला जल्दी से हमरे पहुँचाई आवा जावा जाए। देखा जात त बाटे, लोटब ना माटी में, नाई तोहारी महतारी कौनी मेर के आई तो मालूम बाटे, आर दी पीठ लाल कई दी लाल, करिया सा लाल होई जाबो बाबू। ए दादी, तुम्हें का मालूम हम मम्मी से डराई कि नाई बाटे? ठीक है, चला चला, मम्मी से बहुत डरात है, हम नहीं देखी था कितना डराते हैं। हे बड़की मम्मी, सही में हम मम्मी से डराई ते हैं, खाली हम अपने महतारी डराई थोड़ी तो डराई थोड़ाई कि नहीं है। रुक जा बड़की मम्मी, हमें ना छोड़ के जाओ यहीं अकेला। चार आंसू बहावा फर्र से, बहिनी काम होई जात बाटे सर्र से। या बहिनी लोग, भैया लोग, हम त कहन आज ओन्हरे चोकासे मरिया ई खेतवा में, लेकिन हमें नाई मालूम रहा कि हमार इतना बड़ा ड्रामा देख हमार पतोहिया पिघल जाई, फिसल जाई हमरे आंसू पे। या बहिनी, हाँ मानित है, उनका तबीयत खराब है, लेकिन एकरी मतलब नाई बाटा कि मने खेतवा न जा सकत हैं। चलिया वलिया देही पानी हीली, तबै त तनी तबीयत ठीक आई। चला, अतवही पतवही त गई अब खेते में सब जनी। अब हमही बाटन, हमार नंदा बाटी। अब नंदा चलित बाटा नीक नीक खाब बनवाइत है, नीक नीक। नंदा, ए नंदा, कहाँ है यू? नंदा रानी? हाँ भौजी। आग लागई, कहाँ बाटियो? चूल्हा उल्हा जरावे के बाटा, खाब बनावे के बाटा, जानी पतोहिया है नाई घर यक्का। बहिनी लोग, भैया लोग, आप ई सब चैनल के सब्सक्राइब कइ लिहा, वीडियो के लाइक कइ दिहा और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहा, ठीक है? हाँ, हाथे मा दर्द उठे उखाड़ी कैसे बिया, अब की बरसात मा ना आए मोरे पिया। हाँ, लगाई हम कैसे, ई धाने के लगाई, लगाई हम कैसे। यकी यकी बानी बैठाई हम कैसे, धाने के लगाई, लगाई हम कैसे। हाथे में दर्द उठे उखाड़ी कैसे बिया, अब की बरसात मा ना आए मोरे पिया। हाँ, लगाई हम कैसे, ई धाने के लगाई, लगाई हम कैसे। अब के बैठौनी मा धान बैठाई हम कैसे, रुए रुए जाई दिल दुखाई केहू कैसे। दिल दुखैया हमारी माई दिल। देखती हा सबसे आगे हमही बाटे नी। हाली हाली बैठावती आवा, हाली हाली। बूढ़ पुरनिया समझ के ना, कम में समझेव ना। तोहरे लोगन से फास्ट भागी थी फास्ट। अरे तो तू बैठावती बाटू, हाली हाली भागा पीछे का। बियावा नहीं बाटा का पीछे। हाँ? अब हाथा में की हमरे वराई जाई हाली से बियावा, तो हमें ढोवे के परी, मतने दूर जाए, जाए लेके आवे के परी। बूढ़ा टूढ़ा तोरे आगे तो एक ठो हैया है, हमरे अगवा तो एक्का नहीं है। तोहरे लोगन के गीत गावत गावत हमहू के एक ठो गीत याद आई गा, हमहू गाई रे दखिनाई। गावा जीजी, और का बाटा यहाँ मौसम में धान बैठावा, अब देही में घाम लागत बाटा, बरसात पनिया में नहीं है। गावा, गावा गीतिया गावा, तनिक भर सुन सुन के मगन होई के धनवे बैठाई। हमें तो लागत ही रहा ना कि डीजे उजे बजी, डीजे खेते में, लेकिन नहीं लेके आई तोहरे लोग। अरे नानी, हम गीत गावे कहित बाटा, डीजे बजावे के नहीं। ठीक ही बाटा, गीतिया गावा, कम से कम यही से दिना पार होई। पानी दाना तक के लवैया नहीं है खेत में, लाई के सब त सब खेत में बाटे। हाँ, हमसे खेतवा मा धान ना रोपाई पिया, दुखे मोर कलाई पिया ना। हमसे खेतवा मा धान ना रोपाई पिया, दुखे मोर कलाई पिया ना। हाँ, हमसे खेतवा मा धान ना रोपाई पिया, दुखे मोर कलाई पिया ना। बरस कालिजा बदरिया भीगे धानी मोर चुनरिया। हाँ, बरस कालिजा बदरिया भीगे धानी मोर चुनरिया। हमरे सर्दी जुकाम होई जाई, ठीक आई ना तबीयत पिया ना। हाँ, बरस कालिजा बदरिया भीगे धानी मोर चुनरिया। हमरे सर्दी जुकाम होई जाई कि दुखे मोर कलाई पिया ना। धान के रोपाई मा गावे मेघा गीत हो, तोहरे बगैर मनवा ना लगे हमर मीत हो। सासी के टर टरी हमसे ना सही जाई कि दुखे मोर कलाई पिया ना। सासी के टर हबउ। हाँ, इतना रुपया नाहीं तोहर माई गाड़ के रखे हैं कि खोद खोद तुहाँ खातिर जूता खरीदिहैं, कपड़ा खरीदिहैं। मने जब अउते रहे खेतवा में त कपड़ा बदल के आवे के रहा, तुहाँ अउही के नाहीं रहा। घरे पढ़ाई लिखाई करे के चाहिए और मनई नाहीं घर में का? तू ही है अकेला। हे मम्मी, चिल करा, तू हयो। सब धान बैठावत रहा, हम नाहीं सीखब त हम कैसे धनवा बैठइबे? पढ़ाई लिखाई करा, नौकरी वोकरी कइलो कौनो, बनि जाओ कौनो लायक। माई घतनी ना ही आज खेतम धान ना बैठावो, जरूरत ना धान बैठावे का। लियो, कुल महतारी के सिखावत ही अपना लड़का धान कैसे बैठाई जात है, खेत कैसे गोड़ी जात बाटे। हमार महतारी खाली पढ़ाई, खाली पढ़ाई, खाली पढ़ाई। ए माई, हम पढ़ाई वाला कीड़ा होई गए हन का? कीड़ा नाहीं हो तो इंसान हो, शैतानी नाहीं हो, कीड़ा नाहीं हो, जानवर नाहीं हो। जानो, रखा चुपाई मार के बोरवा रखा, अब जाओ तू निचवा बहरवा निकरा। हे मम्मी, अबहीं हम निचवा हन सड़किया के, ऊपरा थोड़ी ना हन मम्मी। बहसी नाहीं हमसे, जा जा, भागा भागा यहाँ से जल्दी। अच्छा ठीक है मम्मी, जाइत बाटे, रख दी बोरवा। एक, दुई, साढ़े नंबर तीन। लथिया ले, लथिया ले। इहा करा तू अइबा कि हाँ रहो? लथिया ले बड़का तोहर हम कपड़ा धोइब। नहीं ना हुआई धोइब। हाँ, अपन कपड़ा अपन जतना धोयब ना, तब मार डारब तुहैं। अब बीमार पड़े तो देखो अच्छा खूब लाठी लाठी मारब। इतना मारब, इतना मारब कि दहिया मोट मोट गोहिया निकरी। गोहिया निकरी नहीं पड़ी जाई। लड़िका हुआ खेले दियो, तू तो वहीं पनिया में। बरवा हुआ तो यहाँ गंदगिया नहीं बाटे, परेशान ना हो से ना दिया हुआ ओकर फरी। अरे भले नहीं दिया फरी हमार जीजी, लेकिन तबियतिया तो खराब होई ना, इतना घाम बाटे, ऊपर से ही पनिया में पौड़त है मटिया में, तबियत नहीं खराब होई, अकर घाम लग जाई या ठंडी ठंडी लागी। ए मम्मी, जान बूझ के नाई गिरा हन मम्मी, गलती से गिर गए हन। बेवा बहुत वजन रहा, उतारत रहन, बस पीछे में पलट गए मम्मी। सही में न तो यकीन हुआ तो बड़की मम्मी से पूछ लिया। हमसे ना पूछा बाऊ, हम नहीं देखे वखे बाटन, जानी दखिना है, वही से पूछा। ऐसा ना बोला हमार बड़की मम्मी। या मटकी, त यहाँ का करत बाटे? तोका हम कहि के आए रहन दवाई ववाई खाई के आराम करिए घरा न, त यहाँ का करे का आया बाटे रे सुसवा धोधवा? का करे बा तू ढमिलऊ? हैं? ढमिलिया ढमिलिया ते धोधऊ? अम्मा रोवत रही दुआरिया बैठ के, नहीं करा पानी ले जावाला खेते में, नहीं मना मानी ही कि ना त चली आयन। हमारी कौन गलती बाटे अम्मा? तोहारी कौन गलती बाटे? तोहारी नहीं गलतिया बाटे, गलतिया तो हमारी बाटे। इतना सोचित है तोहरे बारे में। यह मना कहत बाटे, यह फरुआ उठाई, अही फरुआ फरुआ अच्छा खूब मारी। जाने, जतना तोहरे बारे में सोचित बाटे, जतना, वतना तू मन बढ़वत जाती बाटे। ठीक है, तोहारी मना कहत बाटे धान बैठावे का ना, त बैठावो। आजे बैठावो, बिहानो बैठावो, जब तक पूरा खेत ना हरियाली से छाई जाए, तब तक तू धान बैठावो। और हाँ, जब पानी बरसी धान गल जाई, उहा धान यहाँ खूब आयो। हमें नाई कुछ मालूम बाटे। तोहारी जतना फिकर करित है, जतना चिंता करित है, वतने तोहारी मन नाई मानत है। अरे तबियतिया खराब है तब तो आराम करो, नहीं तो वैसे भी नहीं आराम करती बाटी। अरे झिनकू के पापा सुनो तो, अम्मा रोवत रही बैठ के घरा, नाई हमसे देखी गए, यही के नाते हम चली आए। अम्मा रोवत नाई रही, अम्मा नौटंकी करत रही, हमें नाई मालूम हमार महतारी हुए, हमें नाई मालूम अम्मा कौन मेर गई, नाई रहा वही के लई जाए वाला, वनका मन नाई रहा वही खेतवा में आवे का, यही के नाते कहा वही कि रोई गाय के तुम बहकाई ली, फुसलाई ली, जानत ही तोहार दिला केतना नरम है, मोम गतन पिघल जाती है दन्ना से। इतना दिल का कमजोरी ना बनाओ कि केहू फुसलाई लिया, केहू बहकाई लिया। ठीक ही बाटे, अब यही तू फुसलाओ बहकाओ, हम जाई दी बाटे, जेकर मना कहे ते तुहे फुसलावे। हाँ। काहे जीजी बड़ा जनक नाराज कइ दिहु? तुहे का जरूरत रहा यहाँ आवे क हमार जीजी? हाँ बहिनी, जरूरत तो रहा नहीं, लेकिन बूढ़ा का रोवत नहीं देखे पायन, यही के नाते चली आन कहन तोहरे लोगन का पानी वानी पियाई देबे, फिर चली जाबे। हमें थोड़ी ना मालूम रहा कि ई झिनकवा के पापा हैं। हमें लागत रहा दूसर के खेतवा में गवैया में पानी वानी चलत होई। देखो, यही रहीन, देख ली ना से बेटू नहीं ते। अभी हम बिसेहड़ी दिनों भर सुनाई है, रतिया भर सुनाई है, हम ऐसा सुनाई। अरे मोर जीजी, एक मनई त एक मनई, कुल का कुल मनवा जियरा चार दिहा है, चाहे लड़िका परिका हो, चाहे सयान हो, जवान हो, बुढ़वा हो, कुछ हो, सबका सब जार दिहा है। कौनो बात नहीं हमार जीजी, रख दे हमरा पनिया पी लिया भाई, और तू जाओ, आराम करो, दवाई खाओ, हम मनी का का है, हमरा अब अइबा घरे खाब पियब, जब बना होई तो, नहीं बना होई तो बनाए खाबे। टेंशन ना ले, बूढ़ा कहीं है बनावे। हाँ, देखित बाटा का बनाई का दी है बूढ़ा टूढ़ा। वन्हे ना खाली अपन काम करावे से मतलब बाटा है। बनाए के तो लुआना दी है अब। आ उहो एक भगवाना दी है अब पाए।